अरे बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। आ देखा बहिं त बनवारी परा सौता अहैं। आ छेदी काका, एनहू बनवारी जस मनई अहैं, एनहू कुछ होश हवास नाय रहत। आज विश्वकर्मा पूजा या, अबहीं तक इनके निंदिये नाय पूरी भय, मार खर्राटा मारत हैं। चदरा ताने परा हैं 8 बजे तक। अरे गंगा पार से उड़ी टिटिहरी बैठी, हाँ बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी। ए बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। अरे मोरी माई हो, का बा, का बा हमरे कोचत बा? अरे बनवारी बेटवा, यहरिया देखा, यहरिया। हमरे सब होई आए है जगावे तुहैं। अरे छेदी काका, सुखे, का हो? आ बनवारी बेटवा, तुहूँ एकदम बैलरा अहा। अरे तुहका कुछ होश हवास बा कि नाय? आज विश्वकर्मा पूजा आ। विश्वकर्मा पूजा? छेदी काका, आज आ हो विश्वकर्मा पूजा? अरे पूरी दुनियावा आजै विश्वकर्मा पूजा मनावत बे, तोहरी ताईं का दूसर साइत सगुन धरे के परे? 10 बजे तक तू हियाँ चदरा तान के टिटिहरी और किलाहटी उड़ावत हा। अरे छेदी काका, हमें तो ध्यान ही नाय रहा हो। कलिया सुधियान रहेन सारे क, आज पता नाय कैसे सोई गएन, निंदिये नाय खुली सुबेरवा। चुलबुला क माई जागी, वहौ नाय जगाइस हमें। अरे बनवारी भैया, उठा जल्दी, नहा धो, चला पूजा उजा करा जाए विश्वकर्मा भगवान के। हम फोटो उटो ले आए ही। हाँ चला सुखे बेटा, चला वही दुआरे लगावा, वहीं सजावा विश्वकर्मा भगवान के मूर्ति। चल यार, हमहू अपन साइकिल वाइकिल धोई के चमकाई देई, वह पूजा कइ लेई, अपने साढ़ू कह दी, उन्हू अपन बुलेट उलेट धोई दिए और बढ़िया से चमकाई दिए। हाँ, बुलेटवा पूजा कइ लिए। अच्छा उठा बनवारी बेटवा, अब देर ना करा यार, बहुत लेट होत बा। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला, चला। बस नहाए धोए में हमें कहाँ केतना टाइम लागे, 2 मिनट में अब नहाए धोए तैयार होइ जाब। चला, चला, तब तक तोहरे सब हुआँ व्यवस्था करा मुहारे पे। चल सुखे बेटवा, अपने सब व्यवस्था करी, सजाई वजाई, विश्वकर्मा भगवान के फोटो वोटो लगाई दिया जाए। ए विश्वकर्मा भगवान की। हाँ चुलबुला क माई, अगरबत्तिया अगरबत्तिया सुलगाए देहे है ना बढ़िया से, कलसा वलसा सजाए देहे है ना? हाँ, हाँ, चुलबुला क बापा, सब हम रेडी कर देहे है व्यवस्था। अरे मटकी, कुल का अरे हियाँ लाए रखे है? ए दियली भदियली, कुकर सुकर, ई बेलना वेलना का करे हियाँ लाए है रे? अरे चुलबुला के बापा, आज विश्वकर्मा भगवान के पूजा है तो तू अपने साइकिल के पूजा करता है तो का हम अपने भदियली उदियली के ना पूजा करी, बेलना वेलना ना पूजी? अरे मटका, आज के दिन औजार औजार के पूजा होत है। और जवन ई साइकिल गाड़ी घोड़ा जेकरे रहत वह पूजत है। ई बेलना वेलना के पूजे के तनिका बताई देस रे। अरे बेलना हमार औजार है जाना, हाँ, हम पूजब ओका। अरे हाँ, सही कहत बा दुलहिनिया। अरे पूजा करे दिया, हम बेलना का भदेली कइ लिए दे दुलहिनियो को अपने मन के। आ तोरी मेहरारू का बताई, एक पैसा का अकिल नाय नाय करे। अरे बनवारी भैया, देर ना करा हो, आरतिया शुरू करा, आरतिया। आहो जीजा, आरती शुरू करा, आरती शुरू करा, लेट ना करा। अरे शुरू करत हई यार, तोहरे सब तो और चिल्ल करे यहाँ। पूजा पाठ में हड़बड़ी नाय करे के चाही। हाँ तो एक बार बोल दो विश्वकर्मा भगवान की जय। हम तो आरती उतारी हो विश्वकर्मा बाबा की जय, जय विश्वकर्मा बाबा जय जय हो। हम तो आरती उतारी हो विश्वकर्मा बाबा की जय, जय विश्वकर्मा बाबा जय जय हो। हाँ, जय जय विश्वकर्मा बाबा जय जय हो, जय जय विश्वकर्मा बाबा जय जय हो। जय जय विश्वकर्मा बाबा जय जय हो, जय जय विश्वकर्मा बाबा जय जय हो। जय जय विश्वकर्मा बाबा जय जय हो, जय जय विश्वकर्मा बाबा जय जय हो। विश्वकर्मा भगवान की जय। सृष्टि रचयिता की जय हो, विश्वकर्मा भगवान की जय हो। अब लावा अपने साइकिलियो के थोड़ी आरतिया उतार लेई। हाँ, यह तो हमार मेन जाना है। कई साल से जाना यह हमार जिंदगी चलावत बा हमार साइकिल। अरे जय जय साइकिलिया देवी जय जय हो, जय जय साइकिलिया देवी जय जय हो। जय जय साइकिलिया देवी जय जय हो, जय जय साइकिलिया देवी जय जय हो। बार बोल दो साइकिल देवी की जय। ए लावा, हमहू अपने भदेलिया वदेलिया का आरती उतार लेई। हम तो आरती उतारी रे अपने भदेलिया। भदेली उदेली का आरती उतारे का, भदेली का आरती उतारे चली हैं। अरे जब तू अपने साइकिल का आरती उतारत है तो का हम अपने बर्तनवा, भदेलिया, कुकरवा, बेलनवा उलनवा का आरती ना उतारी? रे मटका, यहाँ भदेली भदेला का आरती उतारे लगबो तो 4 दिन होइ जाए आरती उतारत। अब जितना बर्तन है सबका आरती उतारे के पड़ी। अरे छोड़ा हो बनवारी बेटवा, आज के दिने झगड़ा वगैरह ना करत जा दुइनो परानी। कहो बनवारी बेटवा, प्रसादवा बाँटे के ताईं लड्डू वड्डू ना मंगाए हा हो? अरे सारे बुढ़ऊ, हियाँ पूजा करे आए हा, कम से कम ध्यान लगाए के 5 मिनट भगवान के पूजा पाठ कर लिया, तहार मना तो वही लड्डुए में लाग बा। लेकिन बनवारी भैया सही कहत हैं छेदी काका, अरे लड्डू उड्डू मंगाए लिए रहा प्रसादवा बाँटे के ताईं, राजू वैसे थोरो पूजा पाठ होत है। अरे सारे सुखवा, मंगाए है लड्डू, ऑर्डर दे है हुआँ झुन्नी लाल की दुकानी पे, बस 10 बजे तक कहे हैं पहुँचावे का। 10 तो बजिन गए हो, अबहीं तक लड्डुइया उड्डुइया के पता ही ना है ना यार बनवारी। अरे बुढ़ऊ बैठा रहा 5 मिनट और ठंटुकई से, अब आ जाए लड्डुइया, लइ लिहा प्रसाद, खाइ लिहा जाए जितना पेट भर के खाए के होए। हाँ, अच्छा ठीक बा बनवारी बेटवा, ठीक बा। ए, तब तक कुछ विश्वकर्मा भगवान के सुमिरन कर लिया, जेका जौन मांगे वांगे के होए मनौती अनौती मांग मांग लिया। अलावा पहले हमहिन मांग लेई। जय हो विश्वकर्मा भगवान की जय हो। ए विश्वकर्मा भगवान, हमरे ऊपर कृपा करा भगवान। 10 साल होइ गए है, एक ठी टुटही फुटही साइकिल चलावत है भगवान। गरीब आदमी पे दया करा भगवान, कृपा करा भगवान, बस कृपा करा भगवान, हमरे साइकिल की जगह मोटरसाइकिल होइ जाए, दुई चक्का होइ जाए, ओकरे बाद दुई चक्का से चार चक्का होइ जाए, और चार चक्का से आठ चक्का होइ जाए, आठ चक्का से 16 चक्का, 16 से 32 चक्का। भगवान ऐसे कृपा करा भगवान, बहुत बहुत कृपा होए भगवान, बहुत गरीब मनई है। अरे बनवारी भैया, तुम तो बहुत बड़ी फरमाइश कइ दिया था विश्वकर्मा भगवान से। अरे 40 चक्का, 50 चक्का गाड़ी बनी बा कि तुहका देबे करिहैं विश्वकर्मा भगवान? अरे सारे सुखा, जौन बनी हुए वही दे दिए बस भगवान हमें। और हे विश्वकर्मा भगवान, हमार वीडियो देखे वाले सभी दर्शक भैया के घरे में खुशहाली दिया भगवान। ये हो बनवारी भैया, तोहार लड्डू ले आए जौन ऑर्डर किहे रहा। अरे लाओ, लाओ बे पुतैया, लाओ लड्डुइया, हमें दे। अरे छेदी काका, कहाँ तू लबलबा के दौड़ पड़्या? अरे पहले भगवान का चढ़ावे देबा कि अपना खाए लेबा? अच्छा लिया, चढ़ावा बेटवा, चढ़ावा जल्दी यार, हमें भूख लाग बा। छेदी काका, तोहरा अपन जाए ना जिंदगी भर। 80 साल के होइ गया, लेकिन सहूर अबहीं के दहरे वाला बा तोहरे।